26 जनवरी के अपने देश के संविधान लागू भा रहन है। हाँ भैया। कहाँ जात है झंडा उंडा लेहे हो? भैया, 26 जनवरी आटे ना, जाते स्कूले लड्डू खाए। अच्छा, लड्डू खाए जाता। अच्छा, तोहका पता है 26 जनवरी का भा रहन है? हाँ, हाँ, पता है। बात बतावा। 26 जनवरी के अपने देश में धान लाग रहा। 26 जनवरी के अपने देश में प्रधान। देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला। हाँ भौजी, केथा बिना बोलाऊ? उ भैया ना, तनिक बजारे जाए के रहा। का करे? काम रहा ना एक ठे। कौन काम है? गिलास नमकीन माजा लावे के बा। का होए ई गिलास नमकीन माजा? हमरे भैया आवत बाटेन ना। अब का करे आवत हैं? अरे वैसे ना आवत बाटेन। के आवत है? अरे हमरे भैया आवत बाटेन, जा तू चुप मार के हमार काम करा बस, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है। का लावे के है? गिलास नमकीन माजा ही है? हाँ। हाँ, गिलास नमकीन माजा, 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 गिलास। ए, कहाँ जात है? बाबू, बाजार। का करे? सामान लावे। कौन सामान लावे जात है? दारू, नमकीन, गांजा। दारू, नमकीन, गांजा। फिर के नाती, दारू, नमकीन, गांजा, दारू, गांजा पियत के साले। नहीं बाबू, का मंगाए रहे? दारू, नमकीन, गांजा। हैं? के मंगाए रहन? के मंगाए रहन? केका संगत के बाटू तू आजकल, हैं? संगत उंगत केउ ना करे रहे। तो साले तू गांजा दारू लावे जात बाटू, हैं? नाही बाबू, का जानी का मंगाए रहे, चटकीला भौजी नहीं कुछ मंगाए रहे, भुलाइ गे। चटकीला भौजी? हाँ। अरे वो गांजा पिए थी? हाँ। वो का करी गांजा वांजा? हाँ, नहीं तो मंगाए रहे। चल, चल उनके लगे पहले। हाँ। दारू उनके गांजा लावे जात, चल। चल। का रे चटकीलिया, तोहार दिमाग खराब है? केथक बाबू, हमार दिमाग खराब बा? अरे दिमाग ना खराब है तो और का? हमरे बेटवा से तू गांजा दारू मंगवावत क्या? नहीं बाबू, हम इनसे गांजा दारू ना मंगाए है। ये का बात, तू ही मंगाऊ? हाँ भौजी, तू ही तो मंगा रही हो, 200 रुपये दे रहू हो। अरे बाबू, इनसे हम गिलास नमकीन माजा मंगाए है। हाँ, हाँ बाबू, गिलास नमकीन माजा, गिलास नमकीन माजा। अरे जब तोरे याददाश्त ना रहत, तो का करे दूसरे के सामान अरे बाबू, मारा ना इनका। आ तोहके ना पता बा, हमार बेटवा भुलक्कड़ है, का करे से सामान मंगाओ तू? बाबू, हम ना जानत रहे इतना ये भूल जइहैं। के भूलत? हम भूलित, हम। अरे तो बाबू, ओके दवाई करावा ना। चला घरे दवाई करावा देबे तोका। चल, दे पैसा उनके लौटा। हमका का भा है? कुछ ना भा, हमका भा है सब। हमार दिमाग खराब है। बाबू, अरे तू बजरिया जाए, चल है आया फिर। चल, अरे आज बात तो कतौ ना जाए का घूमे टारे। ई बैठ, कतौ एमू मु जाए जने बहुत मारत तोहका। हाँ बाबू, कतौ ना जाबत, हमार बियाह कराए दे। ससुर के नाती बियाह तो हम कराए दी, लेकिन अगर कतौ घूमे टहरे लिया जाबू मेहरारू का, उही ओका भुलाए जाबू, तब तो दूसरे के मेहरारू उठा लेबू। के उठाए लाई? नालायक तू, साले तोहरे है भूले के बीमारी, हमरे ना है जौन उनका कहत रहू भाई। हाँ, का जनी का यार बाबू, तू मारत रहता, हम भुलक्कड़ थोड़ी है यार। नहीं, हम भुलक्कड़ है ना। अच्छा, 20 रुपया दे। का करबे 20 रुपया रे? भूख लाग गया, जाते ही खाना खाबे, उ कुछ खा लेबे। तो घर में जौन खाना बनाई के रखे बाटे, ओका ना खा सकत क्या? घर वाला खाना ना जमता है। हाँ, घर वाला ना जमे तोहरे, अब तब तो चार ठे लौंगाड़ा साथे घूम घूम टिकिया, चाउमीन, फुल्की खाए बाटू रोज, वही बिना आदत पड़ जाता है। के का आदत? साले मारा मुंह बैंड हो गया था, यो जान ले कि हमका भुकवावा जिन की तो। 20 रुपये दे। अरे साले, बिना देहे तो मनबे ना, ना? है ना, ले आ। और साले जल्दी। ए बाबू। का हो? एका केथा बिना देता है? साले तोका खाए बिना। अच्छा, हमका खाए क्या है? हाँ, और का हमका खाए क्या है? चला ठीक है। और सीधा घरे आया जल्दी, ना तो घूमे निकल जाई, भुलाए जी घरो अपन। हाँ, ठीक है। लेकिन साले घर थोड़ी भुलाए जाते। 26 जनवरी के अपने देश के संविधान लागू भा रहन, 26 जनवरी के अपने देश के संविधान लागू भा रहन है। हाँ भैया। कहाँ जात है झंडा उंडा लेहे हो? भैया, 26 जनवरी आटे ना, जाते स्कूले लड्डू खाए। अच्छा, लड्डू खाए जाता। अच्छा, तोहका पता है 26 जनवरी का भा रहन है? हाँ, हाँ, पता है। बात बतावा। 26 जनवरी के अपने देश में धान लाग रहा। 26 जनवरी के अपने देश में प्रधान, 26 जनवरी के अपने देश में ससुर के नाती संविधान लागू भा रहन है। हाँ, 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 यह संविधान लागू भरा। भुलक्कड़ राम, केवल लड्डुए खाए तेज बाटू गपर गपर, कुछ पता निसा है तोका? नाहीं, रट के निकला रहे, बीच में तू बोल देहे यार, 26 जनवरी के अपने देश के का लागू भरा? संविधान। संविधान लागू भरा ने, 26 जनवरी के अपने ए, रुक। हाँ? पर तो 26 जनवरी कल, आजे कहाँ तू जात यहाँ लड्डुआ खाए स्कूलवा में? कल आटे? हाँ, हमका लागत तू इहो भुलाई गयो, भुलक्कड़। हमका ना पता रहने, दुकनिया पे ई झंडा उंडा बिकात रहने, त हम कहे लइ ली, तबे स्कूलवा में जाए देइहैं, नहीं जाए न देइहैं। का बताई, साले नहीं क्या, कल है 26 जनवरी, आज ना, कल जाया। ठीक है भैया, ठीक है। अब तोरे घर वाले रोके ना है तोका ई सब लइके निकरे है तब? नहीं, घर वाले ना, मतलब है ना, हम पैसा लीन बाबू से, चुप्पे से हम कहे जाते ही चिज्जी खाए, फिर ये लइके निकल आए। का बताई यार, लौट जा, कल जाया स्कूल। कल का करे जाए क्या? अरे यार, का बताई, कल 26 जनवरी है भैया भुलक्कड़, आज 9, आज 25 है यार। हाँ, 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 26 जनवरी है, 26 जनवरी, 26 जनवरी के अपने देश के संविधान। हाँ, हाँ, संविधान लागू भरा। हाँ। ठीक है भैया, 26 जनवरी के अपने देश के संविधान लागू भरा ने। नहीं, कौने के पेट छूट गए रहन है, इतनी दूर के पियरा नाश कइ देहे यहाँ हमार। जौने दिन देखब उठा के पटक देब, टंगरी छितराई जइहें, भुअरवा कोहड़ा ऐसा सारे। बताओ, गोरू बछरू बच जाए, मनई से न बचे पावे हो, ऐसा नहीं। यार, काहे गरियावत है यार, केहू के पेट खराबे रहा है, गरिया से लौट जाए। अरे नहीं यार भैया, उनका चितई तो परे के चाहिए, अखिया के था बिना दीन आ भगवान गट्टा है सब। बतावा, पियरे मिला रहन, अब पिछवा केतना बड़ा जंगल देखाता, हुआँ ना जाए पाएन है। अब उनके इतने समझ होत तो का करे, तोहरे पियरे में करबे करते कुछ। जाए दे यार, और तो और जानता हो, जौन भुलक्कड़वा बाटे। हाँ, का भा? भाई, अजुए झंडा उंडा लेहे दहाड़त है एकदम। दहाड़े दे, हुआँ स्कूलों में जइहें तो उनके गाना सुनावे के तो अंदर ही ले दइहें। हमका तो याद है, हम तो सुनाए देत है। कबे कवन गाना याद कइले है जौन सुनाए देबे? अबे तो हम सारे नहीं के कोनो तैयारी न कहे है। यह याद करे, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, सारे जहाँ से अच्छा। हाँ बे, तै तो तैयार कइले है गनवा। हमहू गाय देब, जानता है? कौन हो? दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। बक सारे नहीं के, हुआँ देशभक्ति चले ही ना चले, दिलवा ले गइले बोतल में भर के। अरे तो यार, इतनी जल्दी अब कहाँ से याद करी? कि तो कविता सुनाई देब, जानता है? हाँ। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। हाँ, इहो चल जाए, लेकिन गाना वाना तो नहीं का औरे सही रहत है। सही कहा था यार, पता लग हम कविता सुनाए, हमका कलम दे देन, तू सब गाना सुनाए तोका सबका कॉपी दे देन तब। हाँ, एक काम करा, तू जनगण मनगण अउबे करत, उहे गाय देहा। सही कहा था, हम उहे गाय देबे। हाँ, उहे गाय देहा। तो चलते हैं भाई, याद कइले पूरा जना एको दाएं भुलाई ना, वैसे याद है हमका, भुलाब तो ना। हाँ, ठीक है फिर। हाँ, चला अगले दाएं बाबू से कह देब ना, जौन ते में खंभा गड़ा, कटावत तार बांध दइए और ओमा लगा दइए झटका मशीन, जना जौन जे सारे हिले ना, तुरंत झटका मार दे, उलट जाए। हाँ, एका लगवा दे, लील गाय हो पछाड़। हाँ। कहो भुलक्कड़, अरे यार, दिना कोनो साँड़ो त ना परा है तोरे खेतवा में जो रखावे बैठा है। साँड़ ना रखावत ही। तब का करे हियाँ बैठा है, साँड़ ना रखावत है तब? अरे यार बाबू, हमार यार झंडवे छोड़ के रख देन यार, कहन जौन आटे भियान जाए त लइ जाया। अरे सही कहन है, तुहन तो जौन आटे एक दिन एडवांस लइ झंडा घूमत है, हेमु हेमु करत है। बतावा, अगर फाट जात तो भियान फिर खरीदते दूसर। कैसे फाट जात यार? ए भुलक्कड़ भैया, कल लागे ऊ। काव लागे? अरे यार, झंडवा। केथम लागे? अरे यार भैया, 26 जनवरिया कल आटे ना। अच्छा, हाँ, हाँ, कल 26 जनवरी है भैया। हाँ, तो होमा लागे, तू आजे लइ घूमत है, तो रखिए न, का करिए, ई बतावा। हाँ, बात सही कहत है, काव रखे हैं? झंडवा यार, भुलक्कड़ ना के तोहरे लगे बैठी भैया, अच्छा। का हो? के रखे है? तोहरे बाबू यार। अच्छा, हाँ, हमहिन से लइके धरे ने, हाँ, हाँ। हाँ, अच्छा खासा जात है, नहा के बैठ गया हमने। का कही, जाबे ओबे ना घरे? केकरे घरे? अपने बे। अपने घरे हम का करे जाबे यार, हम तो हियाँ बैठा है। अरे भैया, हम कहा था हियाँ का करे बैठा है? अब ये तो हमहू ना समझत का करे बैठा है। हमका लागत तू सब गहा भुलाए। भुलक्कड़ भैया। का वा? अगर तोहरे गुरुजी तोसी पूछें 26 जनवरी का सरकार से तोहे का मांगी है, तो का मांगबे? भैया देखा, सरकार से हमार यही मांग है कि या तो हमार शादी करवाई दें, या तो हमका विधवा घोषित कई के हमार पेंशन लगवाई दें। भैया बहुत गरीबी आई गई है, जानता है, और इहिम बियाह शादी होते ही नाहीं बा। अरे साले भुलक्कड़, तोहार बियाह होत ना तो कभई क होइ गया होत है। तोहार बियाह गवन होए ना, जवन तोहार सहूर है भुलाए वाला। काहे के ना होए यार, तू बताओ तो, अच्छा खासा रिश्ता है यार। रिश्ता न भिस्ता है, जही ना आवत पूछन लड़की देखे रहबे साले, तबो कह देबे अबे लड़की देखे ना आइने। के देखे आए? अरे भैया तुहिन, जब तोहरे ताई रिश्तवा आवत है। हमरे ताई कब रिश्ता आए रहन? अरे भैया का अबे जो ना तो 3 दिन पहले आए ना रहन है। के आए रहन? अरे साले लड़की वाले देखे तोका ना आए रहन है। अच्छा, हाँ, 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 दुइ जने आ रहे हैं, हाँ। दुइ जने आ रहे हैं। दोनों निकार के चला गए ने, तो जौन सहूर है। साले ने, कि तो आप दवाई किराए ले, कि तो जौन ढंग से सुधर जा, तबे तो बियाह गवन होए ना, बियाह गवन होए ना। यार, भाषण सुनावत है भा तू से। देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला। देश मेरा रंगीला। तो हियाँ का बा रंगीला रंगीला करतिया है? भैया। भुलक्कड़ राम, तोहका कोनो काम ना बा? ना भैया, कामे जात रहे, नहीं नाचत रहे, हमहू नाचे लागे है। भाग यहाँ से ससुर के नाती। और तोहका कोनो काम धंधा ना बा घरे दुआरे? लेहे मोबाइल स्टैंड उठाए चली और रील बनावे तू। भैया, हम 26 जनवरी की प्रैक्टिस करत रहे, देखत ना आया हो? अरे, प्रैक्टिस करे तोहका इहे जगह मिली है, घर ना के पाऊ हूँ। तो का कमरो के अंदर करबे, वो का अनियार बटका दिखाए हुआ? अनियार बात, जैसे मुँह चला, जैसे हथवा चला लेवा करत, घरे के सब काम होइ गया करे। देखत ना रहे, कितना फास्ट नाचत रहे हम यहाँ आके। यही करबू तू, नचबे कूदबे करबू बस, और कोनो सहूर ना बा तोहरे। स्कूल में इनामो मिले, यो जान ले हा। उहे लाइक बैठू, भजाए लू, ही में इनाम मिले तब। तोका पता कितना नाम होत है? देखत ही कितना नाम होत है। दुनिया देश के लोंगाड़ा ही नाचत तो है, करत तो है, देश रंगीला रंगीला। अगर तोका प्रैक्टिस करे का है ना, एका उबुक तुबुक आपे उठाई ले और चली जाओ ही कमरा में करा, ठीक है? स्कूलों में नाचक तो पड़े, कमरों में का नाचब का स्कूलों में जाए के? अरे तू जा महारानी, हियाँ पहले देखत या चारों तरफ सब खड़ा है, देखत आ। जयराम काका। जयराम बेटवा। का मुड़वा ठोकत हला, अब ईंटवा समझ ठोक दी, एक में आराम हो जाए। तू तो पड़ोसी है, लगता है काका निपुर यहाँ पूरा हड़प ली जमीनिया। अरे नाही काका, ऐसा ना कहा, हम तोहरे लगा आए, एक जरूरी बात यह करे तोसे। कौन बात क्या है? अरे यार, भुलक्कड़वा सदमा में रहत हमेशा। कौने सदमा में रहत हो? अरे ओके समझ बियाह गवन कराए दे यार, ई सोच में उ बैठा रहा ना भाई, आवत रहे तो। अरे तो बेटवा कहाँ से करा दी तुहिन बतावा, तोहरे को रिश्तेदारी में हो तो करवा दे। काका लड़की तो एक्खे बा, पर उ जो ना भुलक्कड़ ना, उ थोड़ा हकलही है। हकलही है? हाँ, ये जान ले गिलास का गिलास कहत है। ना तुम भैया रहा के हाथ जोड़ते हैं, काहे से हम अपने बेटवा से परेशान है। अगर पतोहियो हुई तो रह जाए ना, तो जान ला हमारी जिंदगी जौन अबे 5-10 साल जिए, एक आधा साल में निपट जाए। चला ठीक है, तो फिर रह जाओ, का बियाह हम तो का कराए दे जानता। ई बताओ काका, गेहूं में जौन आटे कोनो दवाई उवाई मारे है का? काहे बिना? अरे तो एकदम देखे हरियर चौचा का, हमारे सार बगली में एकदम मिरकुटान है। तो तू चश्मा लगाए हुए करा हमारे गेहूं टुनवावे? गेहूं ना टुनवावे के रहे यार, वो भुलक्कड़वा बैठा रहन, जात रहे गेहूं देख के तो हमहू हुक लगा चला गया, निगाह पर गए। कहा थे बेटवा? हाँ। चला सब बात छोड़ा। हाँ। दोनों हो ठीक ठाक लड़की है ना? हाँ। तो करवा देते बियाह हमरे बेटवना सथवा। जौन हो 10-20 हजार तू कमीशन ले ले, हाँ? अरे नाही काका, देखा हमका गांव देश में रहाई का है, हमका जौन आटे पुण्य कमाए के है, पाप ना है, नहीं तो मरब तो भगवान किया का जवाबवा दे। अरे पुण्य होए दूसरे के बियाह करउबे तो, काहे भी नहीं जानता है? हाँ। हमरे पास देखा था 5-7 बीघा जमीन है, अकेले बेटवा है, सब वही तो है, जमीनिया के लालच बहुत ऐसे बड़ा है गरीब, कह लेंगे। देखा काका, आजकल के लड़की हैं मॉडर्न जमाना का, जानता, उनका खेती बाड़ी से कोनो मतलब ना रहा, जानता, उनका बढ़िया चाही शहर में घर और बढ़िया चार चक्का गाड़ी होए, लड़का ऑफिस से जाए आवे, और घूमे खाए, ये उनका सबका चाहिए। अब तू लखा तक जो ना आवे, बियाह गवन का तोरे सातों बीघा हम फाइट पे रहे, तो ऐस लड़की अब जमाना में बची नाहीं ना काका। बाकी ठीक है, घरे पारिवारिक नाते हम जौन आटे कोशिश करब, इनके बियाहवा कराई दी। ठीक है बेटवा, चर्चा चलाए रहे, हमहू चलाए बाटे दो तीन जगह कि जान अब की सेटे हो जाए। चला ठीक है, अब का बताई, इनके सहूरे ना सही है, जौने काम में भेजा, जौन आटे भुलाई जात हैं। अरे यही बिना कहते हैं, मेहररुआ थोड़ा अच्छी रहे, पढ़ी लिखी रहे, तू कम हम संभाल ले। कब संभारे, पता लाग ओका जात रहा नैहरे छोड़े, का तो फाटक बंद रहे जौन आटे, ओका उतार दे, अपनो चला जाए भुलाए, तो वही बेचारी रह जाए। अरे नाही बेटवा, दवइया करउबे। चला थोड़ा परेशानी में है ये भी ना, परेशानी दूर हो गया, दवइया कराओ अपनी बेटवा ना, कैसी बात ना है। चला ठीक है, दवाई उवाई करा दे, नहीं तो एक बार पता लग मेहररुआ भुलाए के दिक्कत हो गई तो।